करारी जलेबी, करारी पकौड़ी, करारादार खस्ता। खुल गई है दुकान आपकी, बुढ़वा हो जवान चाहे बच्चा। आइए, आइए, फ्री में पकौड़ी खाइए, फ्री में समोसा खाइए। आजा भैया, आजा, पकौड़ी, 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 एकदम खस्तादार समोसा, जलेबी है पेवर, आइए। अरे भौजी खाए चाहे देवर, माल मिले पेवर। आ भैया, फ्री, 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 नाश्ता फ्री, ए जलेबी फ्री। का बताई, घामे में घूमत घूमत जीव पगलाई जात बाटे। हाँ, आ जौने पर टहरत ही मिलते नहीं बाटे। आजा भैया, आजा भैया, गर्मा गर्म है, गर्मा गर्म समोसा, फ्री में नाश्ता करो, फ्री में। बुढ़वा हो चाहे बच्चा, सबको लागेगा अच्छा। आइए, आइए। अरे वाह, सही है, देखावत बा का यार? हाँ, देखात रहा, सुनात बा, चल के देखी, फ्री खियावत बा का? अरे, तो आज बनवारी टूट परही टूट। हाँ, उन्हों का जनी भूखे से कह दिया, हम भुक्खड़ बनाई थे। हाँ, गलत मनई से पंगा ले लिया। चल तही आज बल भर के तोरब। रुका हो, आवत ही। ए खस्तादार समोसा, खस्तादार समोसा, भैया फ्री में। कलयुगवा में के पैदा होइ गया यार गलती से, जौन फ्री में खियावत बा, हाँ? लागत बा पागल होइ गया बाटे, पागल। यहाँ भंडारों में नहीं फ्री में खियावतन, दान पेटी में कहीं डाल दे कुछ, शर्म लागत है मनई के। हाँ, लेकिन भैया भंडारा में तो दान पेटी ओटी रहत नहीं। हाँ, तब कुछ मनई सोचत हैं, चलो फ्री में मत खाओ, कुछ दइन जो दान पुण्य, फ्री में ना खाए चाही। लेकिन ई फ्री में काहे खवावत बा? कुछ गोलमाल होई। चल तही पूछ के आज का खाई थे का। आवत है हो। समोसा खस्तादार, खस्तादार, आइए फ्री, फ्री, फ्री। अरे भैया। का भौजी? अरे हम तोहका भौजी देखात ही। अरे, अरे भैया, गलती होइ गई। आ तू बोला भौजी, वह हम कह दिया भैया, भैया, और का। आवा, आवा। अरे का चिल्लात हा? भौजी खाए चाहे देवर, माल मिले पेवर, फ्री नाश्ता, फ्री नाश्ता। बुढ़वा खाए चाहे बच्चा, सबके लागे अच्छा। अरे क्लियर बताओ यार, क्लियर। भैया नाश्ता फ्री, आवा, आवा, बैठा, नाश्ता करा। ले आओ भैया, ले आओ, ले आओ, प्लेटे प्लेट ले आओ फटाफट, मस्त एकदम, बड़ी भूख लाग बा। ले भैया, तोहार एक प्लेट पकौड़ी। अरे यार, बड़ा गर्मी लागत है, पंखा चलावा। ए भैया, ए फाइव स्टार होटल में नहीं आया, हाँ? जौन तोहका करे, समझा? ठीक है, ठीक है यार, बड़ा भाव जिन खा, समझा कि नहीं? ए भैया, ए फटाफट समोसा लियावा, दू ठे खस्तादार। हैं? का भैया, पेल भैया पकौड़िया पूरा? हाँ? और का यार, भुखान रहे कब से। ए भैया, तोहार मुँह के कंपाइन, हाँ? गेहूं काटे वाली। अच्छा ही बतावा, जब तू सब समोसा, सारा आइटम हुआ फ्री खियावत है, तो काहे भीड़ नहीं लाग बा? भैया, आवत ही ना, आवत ही ना, ऐसा बात नहीं बा। हमका लगा था शर्मात हैं, हम तो नहीं शर्माइत। ले आओ भाई, ले आओ। ला भैया, तोहार समोसा एक प्लेट, हाँ। आज भैया, समोसा गरम गरम, समोसा गरम गरम, फ्री, फ्री, फ्री। आज भैया, बुढ़वा हो चाहे बच्चा, सबके लागे अच्छा। भैया भौजी खाए चाहे देवर, माल मिली पेवर। मजा न आए खाने में, रिपोर्ट लिखा दो थाने में। आ भैया, लूट गए, लूट गए, लूट गए, थोड़े बचा है। ए भाई, ए, तै और कुछ लियावा? भैया, ए, खात हा के लीलत हा हो, हाँ? अरे यार, तोहसे मतलब? अरे भैया, कूच के खा, काहे खड़े लीलत हा, हाँ? ए सुना, जब पेटे में सारा मशीन फिट बा, सब कुछ, हाँ, सारा पुर्जा पार्ट बैठा बाटे भगवान के देन से, सब सही काम करत बा, तो हम हियाँ काहे मेहनत करी? डायरेक्ट माल सप्लाई कर देता ही वहीं पे कारखाने में, हाँ? फिर हम सोई जाबे, वो अपन काम करी, अपन धीरे धीरे पीसी कूची जौन करे को करी, हाँ? अरे तू फ्री खियावत हा, फ्री में दे, तोहर काहे फाटत बाटे? देत ही भैया, देत ही, इतना काहे गरमात हा? यार, लागत बा पेटहाई बा का, आई मनई है यार, बड़ा चूतिया देखात बाटे। हाँ भैया, आइ गए। हाँ भैया, बोला। अरे भैया, समोसा और दे। अरे का भैया, तू खात हा कि लीलत हा मर्दे? अरे यार, तो हम चाहे खाई चाहे ना खाई, चाहे लील जाए, तोसे का मतलब, तोसे दे से मतलब ना। अरे भैया, कस्टमर तो बहुत देखा, लेकिन तोहरे जैसा कस्टमर वाला कस्टमर बहुत पहली बार देखा है। ऐसा समोसा दा, बस खस्तादार। ला भैया, ला अपन। चटनी नहीं का? अरे भैया, चटनी तो बनाए है, एकदम मस्त, एकदम देसी टमाटर, देसी धनिया के पत्ती, हाँ, देसी मरचा, सब एकदम देसी, एकदम कंटाल। खाबे ना तो ऐसे कनकनाई जाबे, पहली बार ऐसा चटनी होई। ठीक है, ठीक है, फटाफट ले आओ यार, मूड मत खराब करा। अरे भैया, आराम से खा, तोरे जैसे हौहारा जैसे नहीं खावा जाता है। वाह, पहली बार ऐसा समोसा खाएन बनवारी फ्री में, वाह, मजा आ जाएगा। ए भैया। का भौजी? अरे यार, खाए देबा कि नहीं खाए देबा? कपरवा चढ़ावत हा, हाँ? कैसे दुकानदार हा? ए भैया, हम कहा चटनी लेला, चटनी। हाँ, एकदम स्पेशल बा। अरे यार, तो धई दे का, हमरे मुड़वा पर रखबा का? काश कलुओ होते, हाँ? तो कहा था कि बड़के पापा के अंदर दम बा, फ्री में खवाएन समोसा। समोसा है, अरे यार, समोसा खावा, पकौड़ी खावा, अब का खाई? उनसे कहते जलेबी बा का? ए, ए, दुकानदार, सुना हो, इधर आवा, ए, मुर आवा। का भइया, लगवा काहे बोलावत हा? सुनात बा अवजिया, मारपीट करबा यहाँ का? ए यार, मारपीट ना करबे, इन्हों रहा। ए बात बतावा, और तोहरे पास इतना ही आइटम बा का? अरे जब फ्री में खवावत हा, हाँ, तो फिर बढ़िया बढ़िया आइटम जितना हो सब ले आवा। बस बस भइया, इतना ही कुछ बाटे, हाँ, बस पकौड़ी बा, अब समोसा बा खस्तादार, बढ़िया चटनी बा, और का मरचा बा, बस। तो ठीक बा भइया, इतना सेवा करा, बहुत बहुत धन्यवाद। चली थी, हाँ, जय राम जी की। अरे भइया, ए भइया, कहाँ कहाँ? पैसा तो दे के जा। किस पैसा हो? हाँ, काहे का पैसा? काहे का पैसा, हाँ? भइया, पैसा? अरे यार, जब तोहार ई पकौड़ी, समोसा, चटनी, ये सब फ्री में रहा न, तो काहे का पैसा? अरे यार भइया, समझत ना यह, हम तोहसे पकौड़ी, समोसा, ए चटनी, ये सब के पैसा के मांगत बाटे? हाँ, तो ये तो हमहू कहत ही। हाँ तो भइया, हमरे दुकान पे समोसा, चाह, पकौड़ी, जलेबी, जितना सारा आइटम बा खाए वाला, सब फ्री है बा। अरे तो जब सब फ्री बा तो काहे बरे पैसा मांगत हा? दिमाग खराब बा का? कि भांग वांग खा लिया सवेरे सवेरे? हाँ? अबे तू जनता नहीं, हमार नाम है बनवारी, हम है सब पे भारी, समझे कि नहीं? हाँ। अरे भइया, भारी हल्का वाला काम ये नहीं बा। हाँ, हम तोहसे समोसा, जलेबी, पकौड़ी, फुलौरी का पैसा नहीं मांगत ही। अब कितना पैसा मांगत हा? या हम फिर से एक बार दोबारा, तिबारा, चौबारा कह देत ही, समोसा, जलेबी, पैसा के पैसा नहीं मांगत ही, ई तो फ्री ही बाटे, और चीज के पैसा दे। मतलब? अरे यार, समोसा, जलेबी, पकौड़ी, यही तो सब खावा है, बाकी और चीज तो खावा नहीं, जौन और चीज का पैसा दी। अरे भइया, तू समझत नहीं है, ई जवन कुर्सी पे बैठ के खाया है, एकर, हाँ, टेबल, हाँ, और गिलास के पानी लियावा है। अब पानी कहाँ पिया है? ले भइया, पानी पी ले। हाँ, पानी पी ली, अब बताओ। देखा भइया, हम तोहसे खाए वाला आइटम का पैसा नहीं मांगत है। तो वह तो हमहू कहते, जब फ्री में खिया है ये सब चीज, तो काहे का पैसा? अरे यार भइया, यह तो समझावे के हम तोहका प्रयास करत ही। समोसा, जलेबी, पकौड़ी, ई सब जवन खाए वाला आइटम है, ओकर पैसा नहीं मांगत ही। अरे यार, और चीज हम खाबे जब नहीं भे, तो काहे का पैसा? अरे भइया, समझे के प्रयास करा, जौने प्लेटे में तू खाया है समोसा, हाँ, पाँच प्लेट होइ गया, तो 20 रुपया के हिसाबे, हाँ, कितना भाई होइ गया? 20 पंजे 100, हाँ, 100 रुपया ओकर होइ गया। ए, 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 दुकानदार, पागल होइ गया, तोहार दिमाग खराब बा का? अरे यार, 5 रुपया के एक समोसा आवत है, तो 10 रुपया समोसा होइ गवा कि नहीं? या हम समोसा के पैसा नहीं मांगत ही, जौन इम्पोर्टेंट प्लेट बाटे, महंगी महंगी, जौने में खावा है, ओकर पैसा मांगत ही। हाँ, जौने में पकौड़ी खावा है, ओहमे 40 रुपया, हाँ, पाँच प्लेट खाया, 40 पंजे 200, ये होइ गया 300 रुपया, हाँ। ए, ए, होश में तो आ यार, हाँ? 20 रुपया के 100 ग्राम पकौड़ी चाहे जहाँ में, बढ़िया बढ़िया। भइया, हम पकौड़ी के पैसा कहाँ मांगत ही तोहसे? जौने प्लेटवा में खाया, वो प्लेटवा इम्पोर्टेंट है, हाँ। अरे यार, हम प्लेटवा खावा कहाँ, ओकरा तो वापस दे दिया। लेकिन वो हमें रख के तो खाए रहे हो, एक मारा मांगत ही। और जौन चटनी, देसी अदरक, देसी धनिया, देसी पुदीना, टमाटर, लहसुन सब मिलाए के पीसे रहे, 50 रुपया के ओकर। जौन इम्पोर्टेंट कुर्सी देखत हा, 100 रुपया एकर बैठ के खाया जौन मजे से, 350। और भइया, 150 रुपया के ई जौन गिलास मंगाए हो, ये 150 के पानी। का भइया, ए, तोहार इलाज करावे के बा, हाँ? चला हमरे साथे आगरा, पहचान के है डॉक्टर, भर्ती करवाई दे, जल्दी करी। अरे यार, इतना महंगा पानी कौन पियावत है, हाँ? अमृत है का? ए भइया, अमृतौ से बढ़ के बाटइ, हाँ। ओका एकदम शुद्ध है, बहुत पुराना कुआं से भर के लावा है, हाँ। और ओका भर के लाई आई थी, मटका में रखी थी, हाँ, एकदम शुद्ध जल है। बहुत जंगल में जाए के लाई आवा, ओमे अनेकों प्रकार के जड़ी बूटी है, शरीर स्वस्थ रहे। भइया, 500 रुपया दे दो, बस, और निकल लो पतरी गली। यार, दिमाग खराब है, तबे तो फ्री के नाम पे केहू अउबे नहीं करते, माछी मारत होबे और का। ये बात की बात है, हाँ, तोहरे जैसे एक दुई मनई रोज फंसिन जाते हैं, तो यहाँ से 1000-2000 के काम हो जाता है। फटाफट हमारा पैसा निकालो और निकलो पतरी गली, फिर आयो। राम भरोसे होटल पे आपका स्वागत है हमेशा के लिए। ए, राम नाम की लूट है, लूट सको तो लूट, अंतकाल पछताओगे जब प्राण जाएगा छूट। भैया, प्राण तो सबके छुटबे करी, हाँ, एक न एक दिन, चाहे अच्छा कर्म करा, चाहे बुरा काम करा, मरबे, मरे के तो हइये बाटे, ऐसे अच्छा जीते जी कुछ पाप या पुण्य करके जियो बढ़िया से, बस और का। लेकिन भगवान के नाम पे लूटा था ना, तो बुरी मौत मरबा। मरे के हइये बा, अच्छा मरा चाहे बुरा मरा। 1 रुपया ना देब, जात ही। ऐसे कैसे जाता है, जाए ना देब? ना दे तो का करबा? जूता लात बरसे और का बरसे। अगर बनवारी अपने पे आई गए ना, तो बहुत कुछ हो सकता है। डायलॉग बाद में मारा भैया, पैसा दे। ले भैया, अपन 500 रुपया पकड़ा, आज के बाद तोहरे दुकाने में हम अउबे न करब। है गरमाता है यार। चल भैया, आ गया, आजा भैया, आजा। फटाफट माल लगाई, अब बेची है। हाँ, आज के तो दिहाड़ी निकल गई, ऐसे दो तीन जने बस पकड़ा जाए, बस हमका। ए, समोसा फ्री में, पकौड़ी फ्री में, जलेबी फ्री में, बुढ़वा खाए चाहे बच्चा, सबके लगे अच्छा। आजा भैया, भौजी कहा चाहे देवर, माल मिलेगा पेवर। सुबह से शाम हो गई आपको समझाने में, देर न करो हमारे यहाँ समोसा जलेबी फ्री खाने में। बस एक आध कस्टमर और मिल जाते हैं बस। आए जा भगवान, आए जा भगवान।